हेलो फ्रेंड, राधे राधे, जय श्री कृष्णा। आप सभी का स्वागत है हमारे चैनल में। मैं आप सभी की सपना निषाद। आज तो धूप निकली थी, लेकिन अब 4 बज गया, कुछ ठंडा लगने लगा है। हमारे भजन गीत सुनाती, आप लोग को जैसा भी लगे कमेंट में बताना। देखा सखी राम हो, लवटि आए बन से, देखा सखी राम हो, लवटि आए बन से, देखा सखी राम हो। जब राम पहुँचै ना, दिया पर उतरै हो, जब राम पहुँचै ना, दिया पर उतरै। सूखल नदिया भरि गइनी जल से, देखा सखी राम हो, लवटि आए बन से, देखा सखी राम हो, लवटि आए बन से, देखा सखी राम हो। जब राम पहुँचै कुवनवा पे उतरै हो, जब राम पहुँचै कुवनवा पे उतरै। सूखल कुवनवा भरि गइनी जल से, देखा सखी राम हो, लवटि आए बन से, देखा सखी राम हो, लवटि आए बन से, देखा सखी राम हो। जब राम पहुँचै बगीचवा में उतरै, हे जब राम पहुँचै बगीचवा में उतरै। सूखल पेड़वा फरि गइलै लटक, सूखल पेड़वा लटकि गइल फर से, देखा सखी राम हो, लवटि आए बन से, देखा सखी राम हो। सूखल पेड़वा लटकि गइल फल से, देखा सखी राम हो, लवटि आए बन से, देखा सखी राम हो। आप लोग के भजन गीत कैसन लगा, कमेंट में जरूर बतइहा। और ये देख ला, हमारे पीछे, मने यहाँ केहू घास उस सब काटे आवल, वैसन उतना केहू ना आवत, तो केहू ना रहत तो गाँव में खुल के अच्छा लगत है। बहुत सब जनी मजाक उड़ावत है, गाना गावत ही, वीडियो बना, बहुत जनी वीडियो बनावत रहत, ऐसे मुँह चोरावत ही, ढुकाए लेत ही, तो सब बहुत बेकार लगला ना कि हमार लोगन वीडियो बनाए थे, इतना गलत ना बन गए, वीडियो बनाए से सब गलत होइ जात है। यही सब केहू ना रहल त हम अपन वीडियो अकेले बनाइत है, हमें अच्छा लगला, खुल के अपन गाइत है, अपन घास काटे, लड़कन घरे गएन घास लेके। और आप लोग देख सकत हन कितना शांति है, अकेल है। लड़कन के लेके अपन घास वास काटी थे, रही थे, फिर वीडियो बनाई के अपन घरे चली जाई थे, फिर आई थे, फिर अपन काटी घास, फिर वीडियो बनाई थे, अच्छा लगत है। अब बहुत जनी तो देखिए वीडियो बनावत त मुँह ढुकाए लेथिन। अब हमार लोगन तो चेहरा देखाई दे, ये कौनो शर्म ना रही हो। अब चाहे सही होई चाहे गलत, अब जौने रास्ता पे निकल चुकल है, चाहे केहू सही लगे चाहे केहू बुरा लगे, अब वही रास्ता पर रहब। चाहे अब ई जनता जौन चाही, जौन बनाई तौन बनल जाई, और ना बने के होई तो भगवान खातिर, जौन भगवान चाहिए तौन होइए, राम भरोसे। आप लोग के गाना कैसे लगे, कमेंट में जरूर बताइए। बाय।